तैं कहाँ आइ गया बे? जहाँ तू आया हा। अरे हम तो बाबू के ले आए। तो हम बाबू के ले आई बे। काहे, तू बाबू के सब कुछ करबे करत है? बात या तू उनका बाबू के लेके जाबे करबा। हमरे साथे बाबू जइहें, बता देता ही। फालतू की बात ना करे बे, बाबू हमरे साथे जइहें। अब दिमाग पे जब ठीक, बाबू हमरे साथे जइहें बे। बाबू हमरे साथे जइहें बे। ये तो दे रहे हैं उनको पहुँचाओ, हमरे लगा। लेके गऊ तू? का हुआ बे, तुन्हन लड़ाई कर? यही साहब बाबू के ले चला आ गया नेता। हम बाबू के ले जाए का जान ले नेता। हमरे नाहीं नेता, बाबू हमरे साथे जइहें। नाहीं नेता, बाबू हमरे साथे जइहें आज। तो दोनों मिला साले पगलेट्टा यहाँ का? बाबू के पहिले आवे द्या, ओकरी बाद बाबू के जेकरे साथे मन कहे बाबू ओकरे साथे जइहें। हाँ नेता, ई बात नंबर वन का कहा। हाँ, हम बड़का ही तो हमरे साथे जइहें, हम ही हाँ बाबू, बाबू जेकरे साथे मन कहे वही साथे जइहें, हम छोट ही तो हमरे साथे जइहें वे। ठीक है, पहिले बाबू का आवे द्या। चला सारे, बाबू आ जा तो फैसला होए। हाँ चल, चल देखी थी तोरे साथे जाते कि हमरे साथे जाते। हमरे साथे जइहें, हम बड़ा ही। हमरे साथे जइहें, हम छोट ही। जय हो धरती मैया की। जय हो, जय हो। आइ गएन अपने देश। भैया, परदेस महा बड़ी दिक्कत होत है। जनता यहाँ परदेस परदेसे होत भैया। का बतावे साला, बड़ी दिक्कत समस्या हुई है परदेस महा। सीताराम। भैया, भैया। ए ससुर, परदेस से कमा के लौटा ही तो है कि तुहें देखता ही। अरे हाथ गोड़ सलामत है, भैया भैया करत रहा ससुर नहीं के। ऐसे ना कमाए जात पैसा, बहुत मेहनत लागत पैसा कमाए में है। ला ला इनका दे दे, कमाए अपो दे, इनका सरऊ है। साला नवा नवा लौंडे आजकल साला कमाए के धंधा बनाए ले आ सारे भीख मांग मांग, कमाए धमाए के ना कहा सारे इनका है। हम बुढ़वा मनई कमाए के चला आए, इनका सरऊ है, भीख मांगत आ सारे। हो गौना के मनवे कहूँ देखात ना है ना, चली देखी कौनो टेम्पू सेम्पू मिल जाए। दो ठी सारे हमरे औलाद हाँ, सारे निकम्मे निकरि गए, इनका सारे इनका पता ना, ना हमरे बाबू आई हैं कि ना आई हैं, सारे बेफिकर होइ गा हाँ हरामखोरे। सारे जो छोड़े ना आए हमका तो काव ले आई हैं हमका घंटा। चलते ही कौनो टेम्पू सेम्पू मिल जाए, चला जावे। राम हो, बुढ़ापे में ससुर जीना चढ़े उतरे में बड़ी परेशानी होत है, का बतावे साले का है। अरे राम हो, गोड़वा पिराए लाग है ससुरवा। तू सारे नहीं क्या मुंह उठाए आइ गया उ लालची उ। बात या तू फूल माला लेके उते आ बाबू के साथे, बाबू के लिए। तुम्हें साले सब खराब करे तुम साले जाते तोरे साथे, तोरे वजह से हम खुदे पीछे हो जाते ही बे। अरे बाबू। बाबू। आइ गए रे तुन्हन। हाँ। तुमका सबका के बताइ दी क्षमा होत ही। अरे बाबू, हम 3 दिन से आपे के इंतजारवे करते ही। बाबू, तो हम तहार 9 महीना से इंतजार करत रहेन। ए बलदेवना, कुछ पैसा दे देते, हमें काम रहा तोड़ के। हमें लगे खुदे ना, ना देखत, ताक गया में पैसा लगा के बैठा है 20,000 रुपया। अबे 20,000 रुपया जरूरत है तोरे लगे, तू हमका दे दे। फर्जी वाली बात ना करे, हमका करोड़पति बने का, जा हटा, और वो बैठा बा, उसे मांग ले, जा। तुमका सबका सारे खवाए पियाए व्यर्थ है साले, एक पैसा ना दे सकता तोहरे सब। लइके हीरो होंडा बन के चलब हम गुंडा, ए मोरे रानी। अरे मोरे रानी, जब से तू आइ गऊ तब से हमार शान बढ़ गया है, तू हमार जान हू। ए, ए, हमका कुछ पैसा दे दे, कोनो काम रहा हमका। तुम्हें कौनो काम है, मुँह उठाए चला, पैसा देखत हमका जाए का कहूँ, हमरे गाड़ी में तेल नहीं ना, हम जब से इनका लेके आए इतना मान सम्मान से रखे ही, तेल डलवा पैसा ना तू हमका दे दिया, और जाए कमा सकत है, चार पैसा जाए कमा कहूँ। तुमका दुजने के यही ताई पैदा किहे रहे ना कि बुढ़ौती दाएं जाई हम कमाए। अच्छा एक काम कर, चल हमका जो ना स्टेशन छोड़ दे, हम चला जाई। जब तोहन के लगे पैसा ना आइन तो। हम अपने रानी के लेके कहूँ जात ही, हमरे लगे समय है ना, हमारा है बहुत बड़ा काम। एक ही गाड़ी खड़ी है फटफटिया, उनका बुलावा बलदेव का और उनका लेके जा, चला जा स्टेशन पे छोड़ दे। ठीक है, तू लेके जा अपने रानी का, हम जाते ही बलदेवना कह देबे, उ ले जाके छोड़ आए। अरे लड़के रानी राखते यहाँ। ए बलदेव ना सुन। का यार बाबू, तू फिर आ गया दिमाग खराब करे, एक तो वैसे हम हार जाते ही फोने में। पैसा वैसा ना है हमरे लगे। अरे सारे, पैसा मांगे ना आई हम, हमका चल छोड़ देते स्टेशन, हम चला जाई कमाए, तो हम दोनों तो बेकार है यहाँ, तो हम ही ना दे। छोड़े ओड़े ना जा, टेम्पू से ना जा पावता तू स्टेशन, दिमाग खराब करे चला आवत है बार बार। बस सारे नहीं तो दो औलाद सारे पैदा के, दोनों सारे नालायक निकल गए। हम जानत ही तू दुइ जने कितना इंतजार हमारे 9 महीना से करत रहा है। तू दुइ जने बहुत लायक अहा ना। बाबू देखा है, हमका ठेल दे हैं। हाँ, उ तो देखत ही, आउते तोरे सब ड्रामा शुरू कर दे, आउते ही नौटंकी तोहार सबके चालू, तोरे सब सुधर ना सकते। 9 महीना पहले हमका छोड़े ना आया रहा, लई जाए आवा। यही आए बाबू निकम्मा। तू दूध को धुआ ना है ना, दोनों जने निकम्मा निकल गया सारे। जानी तू दुइ जने कितना लायक अहा। बाबू, तू इनका चक्कर छोड़ा, तू हमारे साथे चला। हाँ, तू तो बहुत लायक पूत अहा ना तू, तू इनको छोड़े आए रहा ना हमका। बाबू, तू इनका छोड़ा, तू हमारे साथे चला। हाँ, तू बहुत लायक पूत अहा ना, तोरे साथे जाई। जब कहेन कि चला छोड़ दे बेटवा, तब तो ना ले गया छोड़े। हाँ बाबू, ये छोड़े ना गए रहे हैं, छोड़े ना ला रहे हैं जब कमा जात रहे। हाँ। तुहू तो बड़ा लायक हमारे पूत अहा ना, तुहू से कहे रहन कि चला छोड़ आवा, तो ना गए हाँ छोड़े। आज आया हाँ सूरज ने बाबू की मिले, जब बाबू पैसा लेके आए तो बाबू से मिले आया। ना है बाबू, ये सबसे बड़ा लालची, हम पैसा का ना आया, हम तो सोचे ना आपका चला लेते चली, इतना दिन बाद लौटा हाँ, तो चली आपके कुछ सेवा वेवा करी। अबले तो ना होश खबर रही बाबू कहाँ हाँ, आज जो पैसा कमाए के आए तो बाबू को होश आएगी, लई जाए घरे, लई जाए आवा, हाँ? नहीं बाबू, ई लालची है, एका कहे द्या, तू हमारे साथे चला। तू सारे लालची, आज जब से बाबू गए तब से बहुत खुश रहे, हाँ। तू दोनों जने सारे लालची अहा, तबे आया हियाँ। अरे चलता बाबू, नाटक बंद करता, चला घरे। बस है नहीं के, हमारे तो घर ही रहन है, लेकिन तुमका दुइ जने सारे शकल देख लेन ना, अब हमारे घरे जाए के मन ना कहता है। भैया, पालागी आ गया। भैया, भैया खुश रहा। हाँ भैया, आए गए। इन्हें ने दोनों सारे ने पता ना है के बताए दिस कि हम आवत ही, आए सारे खड़ा हो गए यहाँ। अरे हम ही तो बताए नहीं, रिश्तेदार हमरे फोन करे रहे कि भैया आज जात हैं, का कहा थे, वहीं तो रहा थे आप। भैया हो, हम कमा के लौटा ही, जानता है भैया ने तो इन्हन दोनों की शकल देख के अब हमारे घरे जाए के मन ना कहता, अब हम फिर चला जाते ही परदेस, जानता है, अब हम हियाँ रहब ना। तू कतौ न जा परदेस वरदेस अब दोबारा। तो कहाँ जाई? तू बिटिया खिया चला जा। अब तू सही कहा, बिटिया खिया चला जाई, अब हम वही चले जात ही। अरे का ही नहीं दुइ जने यहाँ तोहरे, नहीं। बिटियो तो है। नहीं, हम बिटिया खिया जात ही भैया, नेता तू सही बताया। जानता भैया, अब जात ही बिटिया खिया तू मैं। जा बिटिया खिया। हाँ, ठीक है भैया, जात ही अब। कहो नेता, हमरे बाबू के यार तू बिटिया खिया भेज दे, हाँ? अरे तोहरे सबके करनी बहुत अच्छी है, बाबू कहाँ भेज दे, हाँ? नेता, ई तू अच्छा ना के आएगा, जान ल्या। कौन करे ही सही करे। ले ले बाबू का। या पकड़ा। आई रहे हूँ मूड़ी उठावा, पकड़ा का? तू जाते साले सब भा। अब ले ले, गाँव हाल लिख देंगे ना बहिनियन का सारा जायदादवा ना, तो यही घंटा उचार्या, वही मोबाइल में गेम खेल्या। मैं लगे भेजा, मैं लगे भेजा। फट लगी। और मुत्ता, फट। अरे सारे एकदम दिमाग चाट ले आज तू साले, दिमाग खराब कर दिया, पागल हो जाबे साले। चला गड़िया हियाँ खड़ी करे, चला जाता ही बहरिया। तू ना हमका पागल कर दिया का, तू हमका सरेक बनाया, हाँ? का नेता? का भैया? यहाँ आवा। का बात है? का भाई, बाप बेटवा पंचायती में जो ना एकदम मारे छीछालेदर कराए हा। का बा भैया? बाप बेटवा के लड़ाई मा समझाए बुझाए के बाप का जो ना बेटवा खिया भेजे के चाही कि बिटिया खिया भेज देत बाट्या तू। कौन नेता है यार राजू नहीं के लड़ाई लगवाए बाट्या? यह तो करावे के ताईं हम 9 महीना से इंतजार करत ही। जा यार नेता, वह एक नेता है पूरा देश बिगाड़े पड़ा है, और तू एक नेता है गांव मा घर घर बिगाड़े पड़ा है। चली हम हियां से, नहीं तो कोनो ना कोनो चीज हमरो बिगाड़ के धर देबा। नीच कहूं, बच यहाँ से।